ॐ अस्य श्री अर्गलास्तोत्र महामन्त्रस्य विष्णुर्ऋषिः अनुष्ठुप् छन्दः श्रीमहालक्ष्मी देवता श्रीजगदम्बा प्रीतये सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ॐ नमश्चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ॐ जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते। जय त्वम् देवि चामुण्डे जय भूतार्तिहारिणि जय सर्वगते देवि कालरात्रि नमोऽस्तुते। मधुकैढभविद्रा विविधातृवरदे नमः। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि महिषासुरनिर्नाशि भक्तानाम् सुखदे नमः। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि रक्तबीजवधे देवि चण्डमुण्डविनाशिनि। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनि। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि वन्दिताङ्घ्रियुगे देवि सर्वसौभाग्यदायिनि। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनि। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वम् त्वाम् चण्डिके व्याधिनाशिनि। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि चण्डिके सततम् ये त्वाम् अर्चयन्तीह भक्तितः। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परमम् सुखम्। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि विधेहि द्विषताम् नाशम् विधेहि बलमुच्चकैः। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि विधेहि देवि कल्याणम् विधेहि परमम् श्रियम्। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि सुरासुरशिरोरत्न निघृष्टचरणेऽम्बिके। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि विद्यावन्तम् यशस्वन्तम् लक्ष्मीवन्तम् जनम् कुरु। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि प्रचण्डदैत्यदर्पघ्ने चण्डिके प्रणताय मे। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरि। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि कृष्णेन संस्तुते देवि शश्वद्भक्त्या सदाम्बिके। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरि। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि इन्द्राणीपति सद्भाव पूजिते परमेश्वरि। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि देवि प्रचण्ड दोर्दण्ड दैत्यदर्पविनाशिनि। रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि देवि भक्तजनोद्धाम दत्तानन्दोदयेऽम्बिके।
रूपम् देहि जयम् देहि यशो देहि द्विषो जहि पत्नीम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवाम् इदम् स्तोत्रम् पठित्वा तु महास्तोत्रम् पठेन्नरः स तु 700 संख्या वरमाप्नोति सम्पदाम्।